अरे बड़की जिज्जी, ललका जिज्जी नाई कहूँ देखात ही, कहूँ देखे हू बड़की जिज्जी ललका जिज्जी के? अरे हाँ रे दखिनहिया, भेजे तो हन ललकी के धनिया का पाता उखारे के खेतवा से, वह गई धनिया के पाता लावे ललकी, चटनी खाए के मन करत रहा, वह गई लावे, अउते हुई उखाड़ के। अरे जिज्जी, एतना देर लागत है धनिया के पाता उखारत? मने कब्बे नाई गई ही धनिया के पाता उखारत, उ तो हमहू देखे हन भेजे ही, लेकिन अबही नाई आई दादा, का करे लागी वही खेतवा में, वह तो जहाँ जाती तहाँ बैठी जाती। अरे तो दखिनही, घरा रहती तो साग सब्जी नाई काटे के परत, इस बुढ़िया के मरे के परत है। देखा, लेके छुरा बैठी ही, काटी पीटी, अस रहती तो दू ठो चार ठो काम नाई करे के परत, उही से देर लगावत ही जुल्फैया, ओकरे तो और कौनो काम नाई सूझत। अरे अम्मा, तो तभना से कही था कि रहाई दे सब्जी, अब हम काट दी था, काट दे था, लेकिन तू यो की माने वाली नाई हू, बैठी हू लेके छुरा काटे काटी, तो काटो, हम का करी, है नहीं काई। इतनी भर तुम्हें बर्दाश्त नाई बाटे कि चलो एक आध घंटा लेटे सही, अब बनेबे करबे करी है, लेकिन तू भिराई जाती हू आई के साग सब्जी कांका काटे लागत हू, है नहीं काई। अरे तो बहिनी का करी, का करी, जियरा नाई मानत है, और जियरा का कही, पेटवा नाई मानत है। इतना तेज हमें भूख लाग है कि कैसे का बताई, इतना तेज भूख लाग है ना तो साग सब्जी लेके बैठी कि जल्दी से काट दिया तो जल्दी से बनी जाई। रतिया देखे रहू, देखे रहू, एक थरिया खाए रहन और कुछ ज्यादा खाए पिए नाई रहे, पेट हमार सुतारे भरा नाई रहा, दूधो पानी नाई रहा कि ला दूध रोटी खाई ली। बहिनी इहे से लेके बैठी है साग सब्जी काटे, सोची ला जल्दी से बन जाए तो जल्दी से डाल लिया। जानियो, पेट हमार भरा नाई बाटे, हमरे बहुत भूख लागा है। तोहरे सब सोचे लियो से फालतू में बैठी हन काटे पीटे, फलानी फालतू में नाई बैठलिन काटे पीटे, उनका कुछ परेशानी रहला तब बैठलिन, जानी कि नाई? अरे अम्मा, अच्छा ठीक बाटे, उ तो हमहू जानी था कि तू कौन मेर के बाटे, एक ठो तिरिनिया नाई घुसकाए वाली मैं की हो, तो आज कैसे छुरी कटार लेके बैठी हो। ठीक है अम्मा, अच्छा काटा काटा, हम नाई बोले जाब तुम्हें दादा। ए बड़की जीजी, बड़की जीजी, हाउ। का हुआ रे दखिनही, अब का हुआ है? अरे बड़की जीजी, तोहाँ तो एक ठो बतिया हम बतइबा नाई करन। कौन बतिया रे दखिनहिया? अरे बड़की जीजी, जौन हमार छोटका भावा बाटे, ओकर ना बियाह तय होई गा है। तुम्हें हम बताए वाली रहन, लेकिन भुलाए जात रहन रोज कि अब्बा बताए दे, अब्बा बताए दे, बिहान बताए दे, ऐसे दिन निकल गए। तो ई अपरालवा में ना 25 तारीखिया के हमरे भावा का बियाह है। पूरा रे दखिनहिया। भतार काटो, भाई के बियाह बैठ गया, लेकिन हमें बताई नाई। अरे तहा बड़की जीजी भुलाई गेन, त आज तो बताई था ना बड़की जीजी। हाँ तब? त बड़की जीजी हव, हमरे नैहरवा से ना फोन आए रहा कि चाहे तू आयु चाहे ना आयु, लेकिन अपने दोनों देवरनिया जेठनिया आ बुढ़िया दोनों नंदिया चंपा चमेली के जरूरे लेके आयु। अरे दखिनहिया, हमरा उनके जाए पड़ी। त काम तैयारी कर लिया, बढ़िया का लुगा खरीद लिया अपने खाती, बियाहवा में पहिरे का। चलक बा सबके, हमरे घर से फोन आए रहा कि सबका लेके आयु। का हमारे बड़की जीजी का सोच में पड़ गई जीजी, गुस्साए गई का हमसे? नाई जाबू का हमरे नैहरवा? ए नाई रे दखिनही, ऐसन कौनो बात नाई बात रे बहिनी। ए जीजी, हम कही तहा भुलाई गए रहे, नहीं तसे तुरंते कहा सोचे रहन, हमरे दिमागवा जैसे उतारे गए हुए। ए जीजी, हमार छोटका भावा कहत बाटे कि तहार दुनो जन जेठनिया ही, ललका और बड़की जीजी, तहार दुनो जेठनिया जन ही, वह ना हमार एकदम बहिन यस लागत ही, जाए ला इतना सेवा सत्कार करेलिन, एकदम छोट भाई यस हमें मानेलिन। त दीदी हम दुनो जनी के जरूर लेके आई, हमें उनका बहुत मोह लागत है। त बड़की जीजी हमरे भावा के मुँह पे चल चलियो ना, नहीं जाबू तो उदास हो जइहो। ठीक बा बड़की जीजी, त तू तैयारी कर लियो, कपड़ा लत्ता ले लियो जौन पहिरे ओढ़े के होई, तैयारी बनाए रही बड़की जीजी, चले बा 25 तारीख के आके। हाँ, हाँ रे दखिनही, काहे नाई चलब रे बहिनी, काहे नाई चलब? जैसे तुअर नैहर तैसे हमार नैहर, जैसे तुअर भाई तैसे हमार भाई। जाने, हम भेदभाव नाई करित बाटे तुअरे अपने नैहर में। हम जरूरे चलब रे, जानो हमरे छोट भाई के बियाह बाटे, हम जरूरे चलब। हमहू चलब रे बहिनी, बहुत दिन होइगा कहूँ आए गए नाई, हम जरा रहा कचाए, त हमें घरा रह के का करब, हमहू चलबाई। हे भौजी, हमहू चलबाई, तोहरे भैया के बियाह बाटे त हमहू चलबाई, हमहू मन करत बा जाए काई। अरे हाँ चंपा बहिनी, आ चमेली बहिनी से कह दिया तैयार हो जाए, सब है चलाई घरा भर ताला मार के जावा जाए सदिया में, ठीक है? अरे हे अम्मा, बड़की अम्मा हो, ए बुआ, ए दादी। ई का होइगा कलुआ का? ई कलुआ काहे चिल्लात आवत है? ई करेठवा भुरेठवा फिर से तो नहीं कौनो लड़का से झगड़ के आवत है? हमें लागत है कि कौनो लड़का से मार झगड़ा करी सी। सुबेरे गए रहा भुरेठवा, सुबेरे गए रहा करेठवा, आम छुआराई। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा। का बे कल्लू, केहू से झगड़ा उगड़ा कइलियो का? अरे नाई बड़की अम्मा, बड़के दादा, बड़के दादा। बड़के दादा? का बे बड़के दादा का? का बे मेरे बनवारी बेटवा का? अरे दादी। अरे अम्मा, कुछ नाई भय तोहरे बनवारी बेटवा का, बल्कि बियाह होई गए, वो खूबसूरत मेहरारू से। ई का झिनकनुआ का बप्पा? ई का कहत हौ तू? अरे हाँ बड़हरकी, जुठैया रे, ई परे जने का हाथ पकड़ा जात है ये, अब ना, ये हमार भयो भयो नाई हुए, अब ये भयो भयो नाई रह गई, ये हमार मेहरारू होइ गई, ये हमार कलेजा क टुकड़ा बन गई ही, जानियो? हमसे इनका बियाह होइ गा है। हाँ, तब्बे हमरे एक दूसरे का हाथ पकड़े हन, बिन बियाहे नाई पकड़े हन। ये हमरे मांग में सिनूर भरिन ही, और गले में हार पहनाइन ही, सात फेरा लिहिन ही हमसे अग्नि माता के सामने। उही से हमार इनका बियाह होइ गा है, तब पकड़े हन हाथ हम अपने बनवारी जी का। ये हमार बड़े जने अब नाई रह गए, हमार बनवारी जी होइ गए। जानियो अम्मा, यही नाते हाथ पकड़े हन हम। अरे ललका जीजी, तू कौन करम कई के चली आयु दादा? चुल्लू भरे पानी में डूब के मरियु नाई दादा, ई कुल करम कई लिहु। उ अपने बड़की जीजी के मर्दे के साथे बियाह कई के चली आयु, शरम नाई लाग तुहैं? अरे कौन शरम ये दखिनही, कौन शरम? बड़की जीजी वैसे भी बड़े जने से 2-4 साल के बड़िए रही, और बड़की जीजी बुढ़ाए गई ही, कौनो उनके में तरा मसा बचबा नाई करा है। और हम है नौजवान, और बड़े जने भी रहे नौजवान, हट्ठा कट्ठा बढ़िया, त हमार इनका जोड़ी भिड़ गए। त कई लिहन हमरे दूनो जने बियाह, त एमे कौन गलत बात बाटे रे दखिनही, आ कौन शरम करे वाली बात है? लाओ, तैयारी करो हमरन के स्वागत के लिए। जाओ, चाउर और कलश वलश लेके आओ। ललका अब हमार घर प्रवेश करो। या मटकी, जा दौड़ के लेके आओ। अरे बाप रे बाप, अरे मोरी मैया, बचाई लियो रे कौनो, बचाई लियो। अब ही उमरिया में काव काव देखे मिली दादा, अब हम नाई जियक भाई, अब हम नाई जियक है दादा। 50 साल बीत गया रहा, 60 साल, ई कुल दिन देखे नाई मिला रहा। अब ई उमरिया में हमें ई कुल दिना देखे परत है रे ददई। बचाई लियो रे हमें, अब हम नाई बचब। अली तो जिन करुआ का बापा, रहो अपन जिंदगी जियाऊ, ई जुल्फैया के साथे, हमार तहार साथ यहीं तक रहा। अब चलित बाटई, अगले जन्म में ना मिलाओ तू हम्मई, हम जाइत है दुनिया छोड़ के रे दादाजी। अरे भौजी, अपने आप के संभारो, ना चूल्हा में झुलस जाबऊ। या बड़की जीजी, बड़की जीजी हो, देखियो, देखियो चूल्हा बाटै, देखियो झुलस ना जाई, बड़की जीजी जर ना जाई, देख के गिरियो, देख के। अरे बाप रे बाप, ये का होइगा मटकी का? हमें लागत है अटैक आई गा रे दादी। हम तो आए रहन मजाक मस्ती करे ललकी के साथ, और ये का फुरे लाग गए। हमें लागत है मटकी का कुछ होइगा रे दादी, लागत बा मटकी का कुछ होइगा। ए हे मटकी, मटकी रे, तोका का होइगा? का होइगा रे मटकी? अरे हे मटकी पतोहिया, का होइगा तोका? का होइगा रे? अरे मोरे मैया रे दादा, मोरे मटकी पतोहिया के ससिया नाई चलत रे दादा, ई का होइगा रे बापा, ई मोरे मटकी पतोहिया का? ई बनवरिया दहिजरक पुतवा लाई बीतिस हमरे पतोहिया कई मार डारिस रे दादा, ओका अटकवा दवाई दिहिस रे दादा, ई या हमार मटकी पतोहिया, मटकी पतोहिया रे। रे हे मटकी, मटकी रे, हम मजाक करत रहन, ये हमार बियाह हुआ नाई बा ललकी से। हम मजाक करे आए रहन, देखत रहन कि ते हमसे प्यार करत है कि नाई। ये मटकी, मटकी रे, भैंसिया। हाँ हो बड़की जीजी, बड़े जने सहिया कहत है, हमसे इनसे बियाह नाई बा, हमरे से मजाक मस्ती करे आए रहन। तू आप रियल फूल बनावे आए रहन, लेकिन तू बनी नाई बड़की जीजी। या बड़की जीजी, तू जान नाई पायू, हमरे इनका बियाह हुआ नाई बा। या बड़की जीजी, हमरे मजाक करत रहन। जीजी आओ, हमरे झूठ कहत रहन, मजाक मस्ती होत रहा बड़की जीजी। या बड़की जीजी, उठ जाओ, हमरे इनका छोड़ के ना जाओ। या जीजी। लागत हमार मटकी गई, चली गई, हमार मटकी भड़क गई। पूरा हो झिनकनुआ का बप्पा, पूरा मजाक करत रहे तू। ते सुन गई है मटकी। अरे तो झिनकनुआ का बप्पा, तू मजाक कर सकत है, हम मजाक नहीं कर सकित है। का हम तोसे कम है? तू हमें अप्रैल फूल बनाए, तो हम हूँ तुम्हें अप्रैल फूल बनाए दियन। हमें कौनो अटैक वटैक नहीं आया है। पूरा रे मटकी, ते जिंदी है। हम एकदम डराई गए ना, हमार जियरा तो एकदम डराई गए कि हमार मटकी कहूँ हमें छोड़ के चली त नाई गई। हाँ, हाँ, झिनकनुआ का बापा, हम जिंदी हन। हम तुम्हें छोड़ के हम कहूँ नहीं जा सकित है, जानो? अरे मोरी मैया, ई उमेर का भयानक मजाक होत है दादा।